या गोरहरकी पतरकी जुल्फहिया पतोहिया, हम जात हई आज नैहरे। अरे अम्मा, उहै कुल दादा देख के तो हमहूँ अचंभित हई। कहते तो कुल धरवा उठवा ना दीत, अकेला धरे उठाए डारत हो अम्मा। अरे नाहीं पतोहिया, का करे तोहरन का परेशान करी। जात हई, तोरे कुल देवरान जेठान मिलके प्रेम से रह्यो, देखो हँसी हँसारत ना टोला मोहल्ला में होए पावे। तनिक तोरे ऊपर हमें ढेर विश्वास हुआ है। वाह रे अम्मा वाह, वाह। आज 16-17 साल से हम आ हई, हमरे ऊपर नाई विश्वास हुआ है। अबहीं उहै 2-4 साल के आवल वनके ऊपर बड़ा तुहैं विश्वास होइ गया अम्मा। हाँ, बड़ी बड़कवा का रहते हो, जाती हो ना सौंपे कुल। अरे हम कौन सा लाठी मार दिहन रे मोटके पतोहिया तोका? अरे हम अबहिन है वसे कही था ललकनी से थी कि बहिन के लड़के के बरच्छा बा, हमें नैहरवा जबा बहुत जरूरी है, फोन करे रही बहिन हमरे। बलुक एतना हम ओसे कहू नाई पान है, खाली है एतना कहे ना कि हम जात हई नैहरे। तौन कहत ही अम्मा हो, अरे अकेला काहे धरत उठावत हो, बोलाए लेतू तो का हमरे लोग ना धरे उठवाए दीत? तो एतने में तोहरे काव मरचा लाग गए। अच्छा, हमें लाग जैसे हमार बुराई किहो है। ये अम्मा, एहरिया देखा, ऊ ना हो तो जाई अपने गटइया के मलवा लइ आई, हमार मलवा पहिन के चली जाओ, और नाहीं तो हमार अंगूठिया। ए नाही रहाई देओ, का पतोहन कहे अंगूठी माला पहिन के जाम नैहरे, काम भरे देहिया में बाय। लाओ अम्मा, हम तोहार कुल चौपट के नीक से धर उठाई दी। अरे रहाई दे जीजी, अरे हमरे रहते जेठान होई के तू का धरबू उठाइबू, अब हम धर उठाई देबा। तू अम्मा बगले बैठो। अरे दादा, धर उठा काहे ना लेबू? सुघरी तो हइये ही गुण का आगरी, हम ई कहाँ कही थे ना धर उठा पैबू। यार अम्मा, ना हुआ हमारे पयलवा पहिन लेवी, तोहरे पयलवा घुघुरवा एक ठो गिरा है, ठिकात नाई है। अरे नाही दुल्हनिया, ते दुल्हन बहुरिया होस पहिने रहो। बूढ़ पुरनिया होई एक ठो दू ठो घुघुरवा गिरा रही तो कवन। मने हम एतना दिन आए होई गए तहन तो हमार अम्मा एको चीज पहिनबे नाई की, हुआँ चलिहे तहार पहिनिहे। ए अम्मा, सबेरवे जाबू, तो लाओ ना हो तहार कुल बैगवा वैगवा लइ जाई, तोहरे कोठरिया में धई दी समकिया के एक बार। लइ जाओ, लइ जाओ, धई दियो, एक दरी धरा रही नीक है, मिल जाए बढ़िया से। अरे जीजी, का तू लइ जाबू? लइ जाए तो हम धई दीत है। लइ जा दादा, तू ही धई दे जब तहार मना कहत है। बड़ी फारवठी ललकी पतोहिया, तनिक घरी में पूरा समनवा मुड़ो गाँज लिहिस। हाँ अम्मा। लइ जा, लइ जा दादा, ना बस सरक सरक कुल गिरे लागी, लइ जा हाली धरो। हाँ जीजी, जाइत है। ओ हो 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 हो, एतने कायदे करीना से लाइके जुल्फा गोरहर को पतर को लाइके धरे ही। घबराए ना, जवन सास पतोह के खूब जमत हई, कुल जमब निकार लेब हम। हाँ, अपने काने पहुँच गए, सुन लिहन तब बात दो दथी। हाँ, निकाल के हमें में से साड़ी और ललका कटैची मिलाई दी हम। ये, अब गठा लौटा कुर्सी धरी। हाँ, हाँ, अब मजा आई। अब जाई भाग जाई हाली से वारदात का अंजाम दे दी हम। अब रहाई दियो पतोहा, रहाई दियो, अब हाथ गोड़ा दबावे का। अरे तुहूँ थक जाबू, आखिर तुहूँ मनइये हो, अब 2 घंटा सात गोड़ मीजती हो, तनिक आराम कर लो, सुहताई लो। अब अम्मा सुहताए कहू तो सुहताए लीत है, लेकिन तो हम चाहे जतना देर तक दबाई अम्मा ना, थकी तो कितना आई, चीमर है भले दूबर है। अब तो क्या अम्मा जनते हुए अभी जवानो है। अरे तोहरे अस हमहूँ जब जवान रहन तो हाथ गोड़ मीजत रहन, जतना बूढ़ पुरनिया घर का बड़ा बड़कवा रहन, अरे नातो बात जो चली आवे लेडीज मा तो अनहो हाथ गोड़ मीजी। नंदी वंदी हमरे आए जा तो पकड़ करू तेल लगा लगा हाथ गोड़ खोपसारी। हमहूँ तो अम्मा तोहरे देखी देखा करी था। बड़को नंदिया देखो नन बिचवा जब आ रही तो उनका हाथ गोड़ कुल सारे रहन, छोटको के बराबर सरता है। और अपन जय जनी हर यहाँ सारा मीजा करब अम्मा। अम्मा हमें हकल मन आए पीछे रही, हमरे कुल बहुत गुण ढंग है, हम संकार वंकार बहुत ज्यादा सीख के आए है अपने यहाँ से। एक नंदी, दुई नंदी, तीन नंदी, चार नंदी, पाँच नंदी, क्या कहा, जोड़े जोड़ा जो बीसन जनी होती तो हाथ गोड़ दबाए देत। या पतोहिया तनिक ठुक वही दहिने गोड़वा में करिया डोरा बांधे रहा कर, नाहीं नजराई जाबे। अरे आय अम्मा, कहाँ नजरात है? अरे काहे नजर टोना के पढ़ के ना आवत है, हम ही से लाग जात हो। अच्छा अम्मा, जब कहती हो तो बांधे रहा कर, बैठू डोरा का करे खाए। अच्छा सुनो पतोहिया, जा अब हमार बैगवा ला कहाँ धरे रहे, चली चेक वक करी, अब जाई निकरी, अब टाइम होत है। ओ हाँ अम्मा, हम देखो बतिया बातें भुलाए गए, जहाँ कुल धरे उठाए रहन जाए थे, ले आए थे ना अम्मा। हाँ, अब तू ही जानो जहाँ धरे उठाए रहो, जाओ ले आओ, जाओ। झट से तिलाओ पतोहिया। हाँ, हाँ, अम्मा, हम जाओ गए तो वहाँ। पतोहिया हमार कुल नीक मिली है, ऐसन बात ना आए है। ले अम्मा, ले आन। आय, एक करे पतोहिया, ये हमार पियरकी सड़िया। पियरकी का भरिए? हम तो एक साड़ी और धरे रहन, पियरकौ। अबे अम्मा, एतना ही रहा। आसमानी हवा, गुलाबी हवा, नीला का। नहीं अम्मा, कत्था ही आले के तीन है। अरे तू बड़की माई बने के कोशिश ना करो, हमारी एक साड़ी हमें बिकी पियरका नाई है। तो कहो हमें खोल कर देख ले ना, अपने बहिन के यहाँ पहुँचित तो सोचित कि दादा इनके नाते बात एतना चोर हैं कि सड़िया निकाल लेहिन। यही नाते पतोह हतोह कुछ धरे उठाए हैं तो एकदम अपना चेक कर लेक चाही। हाँ दादा, आने आने घर से आए हो, कौन भरोसा? या बड़के पतोहिया, बड़के पतोहिया रे, अरे कहाँ है, हियाँ आता। का अम्मा, का भा? अरे पतोहिया, हम धरे रहन चार साड़ी बैगवा में रे, और तीन है, और धरे उठावे वाली है, हुआँ ले जा कोठरी में धरी है। अब ये कहती हैं कि आसमानी हवा, नीला हवा, कथक्का, इतने तो रहा। नहीं अम्मा, अरे हमरे सामान में पियरको सड़िया धरे रह्यो। हाँ, देख लियो, सुनियो। अरे अम्मा, अब जेतना तू धरे रही उतना धरा है, हम आइन चैन खोल के तोहरे बैगवा में झकबो ना किया ना अम्मा। अम्मा, हम तो कही था कि आई है ललका लइका, दिन भर वीडियो कॉलिंग पर भतारे से बतुआए नहीं, इनके होश चेत का आग लागे। अरे हमारे जीजी, फोने पहिया बतुआए का बात कुछ और है, धरा उठाओ कुछ और। हम एकदम दिमाग से देखे रहन। अब अम्मा देखो, काई कहाँ धई के भुला नहीं। देख लो, गैर चोरे क चोरी ना हो, थकला थी। पकड़ी हम जाए जून भर तो नौटंकी पसारी। अरे अम्मा, हम का कही? या मोटकी पतोहिया, चल एकर कोठरी खोल तो, चल एकर कोठरी खोल, केवाड़ी खोल, देखी, देखी सड़िया वहीं कहूँ है तो नाई। होइ सकत अम्मा भूले भटके छूट गए हुए। हाँ तो चल खोल देखी। अरे अम्मा, अब हमरे कोठरिया में कैसे रही, जब जवन जवन बैगवा में वहीं धय उठाए गए, तवन तवन जा कैसे हम बेड़ा पहिया धई दे रहन जहाँ तुहे सूते क रहा था। चुपाई मारे जहाँ ठाड़ ठाड़ है हो। हम देखब तो देखब। चल मोटकी पतोहिया। चलो अम्मा, चलो। आई लो अम्मा, देख लो, हमरा ही अटैचिया में से ले लो कोनो साड़ी और का। अरे दादा, हम का तोहरे में से ले लिया रे? हे देख रे बड़के पतोहिया, देख हमार पियरका सड़िया निकरा दिया। अरे बाप रे बाप, नीचवा चोरवाए धरे रही अपने अटैचिया में। अरे अम्मा, ई हमरे अटैचिया में के धई दिए रहा? अब लिया सुनियो अम्मा, लाद के लाई है, धरी है, अब कहती हमरे अटैचिया में के धई दिए रहा। अरे दादा, ई तो बड़े दूर का चली ही हो, देखो हो दादा, ई चोराई का नौटंकी ठाने ही। अपने साड़ी के तरिया चोरवाए बैठी रही पियरका सड़िया। अरे दादा, ई तो आँखी में की काजर काढ़े वाली हुए। मने बताओ, ऐसा हम अपने बहिन के यहाँ अब बिना बैग चेक करे पहुँच जाइत लइका तो हुआँ कान के करे, कान के करे ऊपर सक्काइत। या मोटकी पतोहिया, अरे नाई जनते, ई सोचे होई कि बूढ़ा का सड़िया ला पियरका चोरवा के तरा धइली, लइ जाब नैहरे भौजाई उजाई के दे दिया। और हमें सोचे होइहैं कि यहाँ तो अपन ये खोल खाल के देखिहैं नाई, हुआँ जाके खोलिहैं तो अपन केहू ऊपर सक्काई जइहैं। अरे हमार अम्मा, ई कुल बात नाई है। मारो दादा, अब का कहे सुना कर रहेगा। अरे दादा, तू हमारी चिता से गयू। चट्टी नहीं आओ। अरे तोसे 100 गुना नीक हमार बड़की पतोहिया बाय। लियाओ, धइ लियो, मरा हो। भाग रे बड़की पतोहिया, भाग गया। अरे उ नाटक ठाने रही जान के। अरे अम्मा, हम तो देख के दादा वैसा दंग है। हमारो दादा, लक्ष्मी नहीं को लक्षण ही आहे। अरे दादा, ये तो हमरे कुछ समझ में ना आवत है, कैसा होई गे? हमें तो लागत बाटे कि वनही बड़की जिज्जी एक गुण हुआ का। हमें तो लागत है दादा, वनही कुल कला हुआ है। हमें और अम्मा का देख के नीक से वो बतियाई ना देख सकत ही। बताओ, अब तो अम्मा रिसियाई गई हमसे, अब कैसे मनाई हमन है? चल थई देखी थे, मनाई दादा, मान जाती तो बड़ा नीक रहत। ये तो कुल बड़ी बड़ी लीला होई गए। बताओ, अपने पतोह है ऐसा करे लागन तो कैसे घर चल पाई? अरे अम्मा, ये कैसा सा टेंशन आने हो यहाँ से? थोड़े टेंशनवा कमाए रखो। हाँ, का करबू जब एक एक जनी ऐसा आई जाती घर में? अरे हमार अम्मा, हम नाई चोराए रहन, तोहरे मन के भी हुआ। अच्छा भाग जाओ, भाग जाओ तू हमरे नजर के सामने से। मने कहो ललका, तुहे यस साड़ी कमी रहा कि मने तू अम्मा के सड़िया धइ लेती हो? अम्मा कहबो कोनो गलत नाई है। अरे दादा, तुहे यस साड़ी कमी रहा तो तू हमें बताए होती, हम तोहरे बड़कू से तुहे कति साठन साड़ी मंगाई देत। अरे हमार जीजी, हम नाई धरे रहन, न जानी कैसे वो हमरे अटैचिया में आई गए। अरे मने वह सड़िया के हाथ गोड़ा रहा का कि उड़ के चली का तोहरे अटैचिया में चला गए। अब अम्मा तू, अरे तू खब लाई कूदत रही हो ना, छटकी, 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 अघाई गयो, हाँ? आज 16-17 साल से दुल्हन बन के आन जौन विश्वास हमरे ऊपरा नाई तो इनके ऊपरा करत रही हो। खब लाई का हुई है, पूरी पोइस ना। अरे चुप रह मोटकी पतोहिया, हम तो अब का बताई, तही नीक है। मनाए जानत रहे नन्हे ऐसी हाई। अरे अम्मा, खाली बस सकलिए है वनके, और अंदर वनके कतना कुपाय भरा है, एका दइयो ना जान पाई है। अच्छा जीजी, देखत है तू बहुत बोलत है, मने सड़िया धरत के देखे ना रहू तू। मनिया लइके गयू अम्मा के बेड पर पहिया तू धरियो सजायू तू। अम्मा, अम्मा कुछ नाई, बस यह लागत है कि जौन हमार तहार निक निभात हवे देख के जाई मरी है। काहे हो तारे तहार तहारे निभात है, जौन जौन तू सेवा करे हुए, वह सेवा हमहू कर चुके, कोनो तू अम्मा का कोनो नमा सेवा नाई करत हो, पूछ ले चाहे अम्मा से। तहार सास हुआ तो हमारा हुआ। जतना हमहू पतोह हुई अम्मा का जौन फर्ज रहा तौन करे आई, जानियो, तुहे ठु पतोह नाई हो, हमहू पतोह हुई। तुहे जतना मानन महाथी अम्मा उतना हमहू। दयू करें जे चोराए है तेकर हाथ गोड़ टूटी जाए। हम तो यह कही थे कि जे चोराए हो तेकर अखिया आ जाए चला जाए। जाओ दादा, काव तू जा तो फिर करकस ठानी दिहिउ। अच्छा अम्मा, ई बताओ, आज तक तोहार एठू लोहे के मुनरी नाई बिस्तुर होए पाए रहा, जहली हमार राज रहा। ना हमार मोटकी पतोहिया त नीक है। मने हम टोला मोहल्ला के बिना सास से पूछे एक चीज नाई देत रहे न हो, देखो हमरे ऊपर तरह तरह का लगावत ही। अम्मा तोहार आज 4 साल से हम सेवा करी था, ऐसन कबो देखियो सुने हो? हमें लागत है कि हमरे अचियाटी में केहू धरी सा। अच्छा भाग जा तू हमरे नजर के सामने से, हम बहुत तोहरे ऊपर आज तक भरोसा करे रहा, अब नाई करब। तू इतनी बड़ी विश्वासघात हमरे साथे करियो। तू चट्टिन हऊ, चट्टिन। तू हटो, तू जा हमरे निगाह के सामने से। जा दादा, नाई मनिहैं। चलो बच्चा हटो, तू ही हमार बुढ़ौतिया पार करबू। जाए देवा का, चट्टिन हऊ। अब वसे हम कुछ वास्ता नाई रखब। अरे दादा, अरे दादा, हम तो सोचे रहन पतोह हुआँ सभै मिले जुल के सुतरिया करिहैं, खइहैं, घर मा के तमाशा नाई देखे पाई। अरे अम्मा, तू बिल्कुल टेंशन ना लियो, तू जहलिक जीबू तहलिक तोहार सेवा करब। अरे अम्मा, देखे वाले रहि जइहैं, एतना सेवा करब। बहुत छोटकी से हितानी रही। या, गोड़ मिजवावत रही बुढ़ौना, हरदम छोटकी छोटकी किहे रहत रही। अब आया घाव। ए दुल्हनिया, दुल्हनिया, अरे आ मोटकी पतोहिया, अरे तनी हियाँ आव रे। अरे दादा, एतने जोरे सर्दी जुकाम होइ गए। चली गएन बहिन इहाँ वहीं पानी बदल गए। का बोलायू अम्मा? अरे पतोहिया, जाते अब कुल्ला तनिक गरम पानी बनाए लउते, चाह पी ली तरिया। वह चली गएन बहिन इहाँ मानो पानी वानी बदल गए। अरे अम्मा, तब टेंशन ना लियो, हम ज्यों गएन त्यों आएन बना के लेकर चाह। हाँ, तनिक बना ला पतोहिया, आई था बढ़िया चाह बना के। बहुत मजा आवत है देख के बिडौआ। अरे हे ललका, का करत हो? अरे दीदी, है मोबाइल चलावत रहन। काहे? अरे बहिनी, जातू तनिक भर काली चाह बनाइ देतू हो। हाँ, बूढ़ा चली गई रही, जनते हो अपने बहिन के यहाँ पानी बदल गया है। हे दीदी, हमसे बाऊ बोलते नाहीं, जौने दिन सुकुल पतिया होइगा है। हम बनाए बनाए के हमरे हथवा ना पिए तो। अरे तू जाबू बनैबू पहिले, कैसे नाहीं पीहे, हम हई, हम बाटी, हम संभाल लेब, पीहे कैसे नाहीं, पी लीहे जुरते। तू चलो बनाओ तो। अच्छा ठीक है जीजी, तब जात है। हाँ जाओ, ओका मोबाइल वोबाइल बाद में देखो। जीजी, इतनी बड़ी बड़ी स्टोरी रहती है, वहाँ लगा लागत है देखते देखत। अरे अच्छा तो जौन छोट हो का देख लियो वहाँ थे जब। नहीं जीजी, चहिया बना लाई तब। फटाक से बनाइ लो, हम जात है तनिक गोबर डरिया दी घारी में से। ठीक है। हाँ, नरक कइ रही। देखत रहन बढ़िया बैठ के मनोरंजन करत रहन कार्टून वीडियो तो आए परी। ए दादा बनाइ दी। जीजी, देखात नाहीं अम्मा, कौने ओरिया ही? चहिया बना लान उनका। अरे यहीं धई दियो चहिया, और जा देखे आई पिछोरो का लंगिया तो नाहीं बैठी ही। धई दिहन जीजी यहीं, जाई देखी के जाने वहीं कहूँ हुआ। पहले हेर लेब तब बलिहे जाब। वह तो हमरो कहे मतलब है। अब दिमाग बढ़िया लगा है, लाही मिलाई दी पानी। अब मजा आई। जाई, हाली से गिलासवा चोरवाई दी। चाह नाहीं मूत पिया। अरे अम्मा, यहीं से हम देख के गए नाहीं रही हो। हेलो अम्मा, चहिया बना लान। अरे तनिक डोल गए रहन खेखारे। पियो अम्मा, पियो, दे दिहन। हाँ, अरे ई चाह हरिया के जैसा बरधे मूत। अरे अम्मा, ऐसन तो नाहीं हो सकत। पहली बात तो हम तुहा कहे ना रहन कि तू बनाओ, हम तो कहे रहन मोटकनी बड़की पतोहियस। अरे अम्मा, हम चीख के बनान है। का भय अम्मा? अरे जीजी, चहिया बनान, अम्मा कहत ही कि जैसे बरधे मूत, जान पड़त है कि जैसा लागत है कि अम्मा बरधे मूत पिए ही। अरे अब्बा, ये कहियाड़ा मरबू पर मरे छुट्टी पाइबू, मने हम बरधे मूत पिए है हो। अरे नाहीं अम्मा, जब हम चहिया बना के लायन है तब तू कहे नाहीं है कि चहिया जैसा बरधे मूत, तो हम जानी कि जाने छोट वोट रही हुआ, भूल चूक से चीख लिए हुआ बरधे मूत। तब सवदवा के न जानत हो। अरे बड़े बड़कवा कैसन आए कह जात। ई आखिर कवन मेर बनाए लाई तनिक, सुतारिया आदि वादी कूचि के लाए होती जखमान ही। अरे हमार जीजी, हम कुल करे रहन, नीक का करे रहन अम्मा, हमरे ऊपर वही दिन के रिसिया बुतावत ही अबहिन तक। भाग रे, भाग मोटकी पतोहिया, भाग, भाग के करे लगे बैठ के हमार पितको पे हुआ था, हम डोल जाई। आओ अम्मा, डोली ही आओ, हम हो जाई, गोबरा डरियाए है घरिया में से पाथी डारी। बताओ ले हाल, इतना बढ़िया चाह है, हम काली बना के चीख के लायन हो, कहती बरधे मूत। अब यस काम नाई बनी, अब हमें कोनो दूसर रचना रचक परी। जतना हम सोची थे कहियो दोनों जनी गहमी गहमा होए, कि तब अब ये रहाई कि तो जाए नइहरे। कसी का होए नाई पावत सास पतोह मा। अरे जतना ही निभात रहा दोनों जनी, वतना है सोची थे हुआ कसी का एक दिन। अब की हमरे वार से नाई बचिया, ना सास पतोह मा झोटवल कराए दिया रहब नाई। बताओ, साड़ी हमार बटुर बटुर जात है। पतोहन के नाय देखात है कि सास हुआ इनका साड़ी वाड़ी परियस कइ दिया करी। का होय अम्मा? अरे बड़कनी पतोहिया, इहे लइ जाते साड़िया परियस कइ लउते रिया। हैं? तनी भर चली जाइत, हम बहुत दिन से चिखुरी बहू बोलावत ही अपने घरे। सोची थई है नीलहवा पहिन के चली जाई। हाँ, एक घड़ी का टहरी आइत, रोज वरहन दिए नी। लाओ अम्मा परियस कइ दी। तो अम्मा अब अरियस परियस करल वैसे क्यों साड़ी वाड़ी अब नाई पहिनती, अब उ जमाना उड़ी गए कि बटुरी जाए साड़ी तो परियस कइ के पहिनो। अब तो जैसे तनिक बटुरत है ते दूसर लावत है। अरे लावत होइहैं जे लावत होइहैं, अबहीं एको सूत ना हुआँ झरा है ना कटा है, कहूँ सुतार है तो परियस कइ दो पहिनी कुछ दिन और। लइ लिहन अम्मा। हाँ दादा पुरान मनई हो, चलबू अपना ही ढर्रो। जाइत अम्मा, लाइत अब परियस कइ के। एक तो लड़िकन का कपड़ा बिना परियस करे पहिनावे लायक नाई रहत। अरे सुनो हे ललका, अरे बड़े दाव से प्रेस उठाए हो, तनी खैया अम्मो क सड़िया प्रेस कइ देती हो। अम्मा क सड़िया? अरे जीजी अभी रुको 10 मिनट ना, यह लड़कन वाला निपटाई दी। अरे भली भा, कइ देती हो, अम्मा चिखुरी बहू के यहाँ जाती हैं, कहती हैं कई दिन से मिलत ही, रहन देती, पहिन के जाबे ही। लाओ अच्छा तब लाओ जीजी। हले आओ। अरे हे जीजी, अरे दादा हम गैसवा पहिया दूध चढ़ाए चली आए, कहूँ बहि ना ग हो दादा उबलि के। आई था 2 मिनट का। जाओ जाओ जाओ, बुझाई दो गैसवा। हाँ जीजी, भले हंसाए गन। अब गठा ये डोली तो अब हम अपन काम गठाई ली। ये पकड़ के चबदाई दे ऐसे। एक जगह पकड़ ऐसे कोरिया दाबे रहा, तने दूर को गली कहीं निकरिन जाए। अब बना बना तब बना। अरे ई तो का करत हो? बाप रे बाप, अरे तू हमारा सड़िया जराई दिहू हो। अरे नाही अम्मा, अरे सड़िया तो देवरानी प्रेस करत रही रे ललका। अपने लड़कन का करत रही तो हम लगे हाथ पकड़ाई दिहन कि हले अम्मा क कइ दियो। चली गई वह मनो दियो खलियो प्रेसवा धई के हिप चली गई रही सड़िया पर अम्मा तोहरे। वह दूधवा उबले लाग रहा, चली गई बुझावे गैसवा। हटो जीजी हटो, प्रेस करी। बुझायु गैसवा? हाँ जीजी हाँ हटो। का हटी, अम्मा के सड़िया पर प्रेसवा धई के चली गई, भसम होई गे तू। अरे रे मोरी मैया, ददई रे दादा, साड़ी दूरे रहा अम्मा का। तनी अनाड़ी तो नाई है। देखती हो अम्मा, गलती करे के बाद के दो दथी, ये तुमसे पुरान दुश्मनी आपन निकारत ही। ऐसन है ना मोटको, तोहरे पाप का घड़ा भर चुका है। हम पीछे ठाड़ होई के तहार कुल सुनेन। अच्छा, आओ अम्मा कनवा झराई लियो, का सुन लियो? बात ना दो दियो। तू कहू है कि है कोरिया धई कैसे का जगहिया धरे रहा, पकड़ी चबा जा निकल जाओ इतने दूरिया को, हम कुल सुनेन है। अरे बाप, तब्बे अम्मा, हमें तो लागत है अम्मा जौने दिना कहत रहू कि काली चहिया जैसे पानी लाहू बरधे मूत, तब्बे जिज्जी पहिले हमसे जा कही चाह धई दे, तो हम कहेन अम्मा रिसियान हई, अम्मा हमरे हाथ क चाह नाई पीहैं, तो कहती अरे जाओ तू, हम बाटी पीहैं कैसे नाई। तबे अम्मा हम बनाएन चहिया, हमें तो लागत अम्मा वहू दिना कोनो चाल चले रही। जब चाह बना के लौटार के हर से आएन, कहेन अम्मा कही अरे तो मिलत नाई, तो कहती कि जाओ कहूँ अगवारे पिछवारे देखो चहिया ही धई दियो। तबे अम्मा हम वही चहिया धई खरियप धई के चली गएन। ओकरे बाद में हमें लागत है नहीं पानी वानी मिला दिए नहीं, तब तू कहत रहू मोते ऐसा। हमें तो यह लागत है वही दिना सड़ियो यह टारी के तोरे अटैचियम धई दिए रही होई। अब आज ये पकड़ी गई, चित से गई, ये नहीं कुल हाथ हुआ लागत है। माँ हो, हमरे तोहरे में निभात रहा नीक का ना, ये देख के मानो जरत रही। अच्छा, अब जौन बोली तौन बोली, वैसे ज्यादा बोले ना, बताई देत हई। अरे का ऐसे ज्यादा ना बोलो हो, मने अपने आँखी हम देखन, अब आज फिर का हम बोलित। हाँ, मार वैसे हमहू लपटियाए गई, पकड़िए ना घूसे घूसा फोरी डारो आज। अरे दादा, ये, अरे बापा, ये देख लो कहाँ इनके लोग घिरा के मलाई आई। नहीं कहूँ मोटका, खाली तोहरिया जांगर बारे दू दू मिली है, घिर्राए नहीं पाए तू, हाँ? हियाँ घिर्रा के ला है, अच्छे कूचक। जानत ही खाली हमरा ही जांगर बाई, ना जानत ही दुई मनई मिल के तुहाँ हुमकब। अरे बापा, रहा दे दादा, हम अपने गलती का एहसास होई गए, छोड़ दे दादा, क्यों देखी तो काव कही। हाँ, सोचत ही हमार बेइज्जती होई। या अम्मा, रहाई दो ना, रहाई दो, अब ये बल भर पाई नहीं, अब ऐसन काम करबे नहीं करी हैं। ये वो कुकुरे के पूंछ सीधा ना आए हुआ। अरे हम अम्मा, अम्मा माफ कर दो अम्मा, हम अब नाई करब ऐसन। अम्मा हम देखे ना इतना मार तो हमरे जलन होए लाग रहा। माई नहीं का हम कुल पतोहन का बराबर मानत रहे, नहीं तोहरे मन का भरम रहा। अम्मा माफ कर दो, अब जानी गन। रहाई दो अम्मा ना, रहाई दो, ढेर मार वार के कानून का हाथ में ना लिया खाए। अब होई गन अपने गलती का एहसास। कुल का घड़ा भरत है, पाप का घड़ा भरत है, चोरी का घड़ा भरत है, छिनारी का घड़ा भरत है, कुल का घड़ा भरत है, पकड़ गई आज। अरे हमार अम्मा कह दई माफिया मांगन, छोड़ दो अब। रहाई दो अम्मा, रहाई दो, कब से बरबाद तानी के कसे ही, रहाई दो अब, अब रहाई दो, पाई गई अब बल भर। एका जान ले ललकी पतोहिया, तोरे कहे पर छोड़ दिहन ना, ये नाज मारिन डारित।